गाँव में कौनो सारन के ऊपर विश्वास करे लायक ना हो। तनकी सुनत गएन कि अपने गाँव प्रधानी सुरक्षित होइए, सरऊ अस्पताले में से प्लास्टर लगे लगान भागल चलान प्रचार करे बदे। को प्रधानी, हथवा में बोतला टांग के कहाँ जात है? अरे भौजी, अपने गउँवा वाले झूठे हल्ला मचाए देन कि अपने गउँवा प्रधानिया सुरक्षित होइए। ये सुनते सरवा हम बेहोश होइए, सब जने उठाए के लइ गए हमें अस्पताले में। वहाँ हमरे बोतल चढ़त रहा, तब तक एक ठे लड़का पेपर लेके आयल, कहा तो भैया प्रधानी सुरक्षित ना भइल अपने गाँव के। हम वो बोतल खींचे, भाग के आए अपने गाँव, सबसे बतावत है, भैया हम प्रधानी लड़त है, अपने गाँव प्रधानी सुरक्षित ना भइल हो बहिन। तब भैया 1 घंटा पहिले एक जने आए रहन, हथवा गोड़वा में पट्टी बांधे रहन, कहे सोनू प्रधानी ना लड़िए, प्रधानी सुरक्षित होइए हो। ओटवा हम ही दू, हम कहे चला ठीक हो भैया, ओटवा तोही दे देबे। अरे भौजी, उ साला बहुत दोगला आदमी हो। ओकर सारे चारों हाथ गोड़ टूट गया, अस्पताले में भर्ती कराए के 1 लाख रुपया दे रहे, ओकर ऑपरेशन करावे बदे, लेकिन साला हमरे खिलाफ प्रधानी प्रचार करत हो। तू जा प्रचार करा, हम वोट तोही देबे। ठीक भौजी। ठीक। देखा। अरे यार, जब हम बेहोश होई गिरा रहे तो हमार साइकिलिया वहीं खड़ी रहे। हमार साइकिलिया तब का भइल होई? मेलू चाचा के पता होई। को हे मेलू चाचा? का हो प्रधान भैया? जब हम बेहोश भए रहे तो हम लोग हमें अस्पतालवा लिया गया है। हाँ। तो हमार वही साइकिलिया खड़ी रहा, साइकिलिया का भए? अरे राजू, तोहार साइकिलिया वहीं होई, हमें का पता तोहार साइकिलिया दुकनिया खड़ी होई। चला देखी। हम ना जाब देखा है, तू जा ले ले अपन साइकिलिया। चला अच्छा ठीक हो। को हे चाचा? का प्रधान भैया? ई हमार साइकिल खड़ी रहा, साइकिलिया का भइल? हमें ना मालूम भैया। को मर्दवा हित खड़ी रहा तोहर दुकान के सामनवा? अरे यार, हम अपन दुकान देखी, तोहर साइकिल देखी। तब चिल्लाया मत, हम जाती पुलिस केस करब। जा, चाहे पुलिस केस करा भैया, चाहे दरोगा केस करा, हमसे ना मतलब। चला तब देखे आई। हे दरोगा साहब। हाँ। भुल्लूर के दुकानी पे हम अपन साइकिल खड़ी कर रहे, हमार साइकिल चोरी हुई है। तो भुल्लूर चुराए होइहैं? उनसे पूछे तो उनका दिन हम जानते नहीं तोहार साइकिल के चुराए हो। हमें लिया चला, कैसे ना जानत हैं? चला। चला। अब दरोगा जी आएंगे, खोजबीन ये भुल्लूर, दुकानी में से बाहर आवा। इन्वेस्टिगेशन होएगी भाई। का साहब? तोरे दुकानी पे इनकर साइकिल खड़ी रहा, साइकिल होइ गया बा चोरी, बता साइकिल के लइ गए? साहब, हमें ना मालूम बा। अच्छे से बता दे, नहीं थाने में बंद के कितना मार मारब, इतना मार मारब, कोनो डॉक्टर गाड़ी पट्टी लगा पइहैं। साहब, मेलू चोरा के हमें बेचे न, पैसा हमसे लइ गए हैं। मेलू करे हमें लिया चल। चला। साहब, देखा मेलू ये बाटेन। को मर्दवा, तू बुढ़ाई गया, तोरे शर्म ना आइल, इनकर साइकिल चुरा के इनने बेच दिया? साहब, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम साइकिल चुरा के बेच दे, अब ऐसन काम कबो न करब। गलती ना होई है, चोरी के जुर्म में 5 साल के सजा और 3 लाख रुपया जुर्माना। चला थाने। हे भैया प्रधान, कैसो हमें बचाए ले। हे साहब, चाचा के छोड़ दे, बल्कि साइकिलिया तोहईं रख ले। साइकिलिया जाई थाने, ओकर होई नीलामी। अगर इन्हें छुड़ावे चाहते तो 5000 रुपया नगद दे। हे प्रधान भैया, कैसो हमें छुड़ा ले, ओटवा तोहे हम देबे करब।